प्रधान जी, शांत रहो थोड़ा एक बार। सारे बिगड़े बनते काम, दारू करे दनादन काम। हाँ। हाँ। अरे, पानी वानी रहाई दो। खाए पीने वाला ले आ। अरे, पानी वानी रहाई दो। भैया, बहुत बढ़िया स्वागत किए हो तुम। और ये बताओ कि धान बिठावे रहा हमका। धान बैठावे रहा? हाँ। तो धान बैठ जिए, 3-4 दिन का समय दो, 3-4 दिन में आपके बहुत बढ़िया धान बैठवाई देबे हम। 3-4 दिन? हाँ, अरे, लेबर खाली नाहीं है। नहीं भैया, वो हमारे जो है, जो हमका बहुत काम हो, जाना तो कि प्रधान के कितना काम रहा तो। अरे, प्रधान का अरे यार, दिमाग खराब हो गया क्या? क्या उनके ठेका लियो, उनके बाद में बैठवाई दियो। उनके बैठाऊंगा, एडवांस पैसा लिखा रहे हैं तो। अरे यार, तू उनके बताई दो, तीन टिक्का बताई दो, बाबू, हमारा बैठवाई दो। बकचोदी ना करो, समझ में आई बा? दिमाग खराब है तुम्हारा क्या? हाँ, बहुत दिमाग खराब है। कहाँ दिमाग खराब है? कहीं के दिमाग खराब है। हाँ। ना तनी का जौन है, ठेकेदारी करे लगे चार आदमी के, बहुत इनका दिमाग खराब हो गया। हाँ। उनका नहीं जाने तू प्रधान है। प्रधान, सब लोग मिलके प्रधान बनाई दे। अच्छा, तू ज्यादा पैसा नहीं दिया? ज्यादा अपने आप का नहीं, तो पैसा नहीं दिया। पैसा कौन पैसा दियो? घर के पैसा लियो तो प्रधान जी के वोट दियो हमका। हाँ, ज्यादा जानी तो दिमाग ना खराब हो। हमार चलो बैठाई दियो, बैठाई दियो। बताई जा, परसों बैठिए। नहीं, परसों ना बैठिए, आज बैठिए धान। गाँव भर मिलके बनाई दिया तुमका प्रधान, तो एक साल कर ले जा राज। नौवा हुआ ले लो, सुना बैठ के जाके छिले हुए भैया। अरे, दिमाग खराब है क्या तुम्हारा? हम क्या बताई? हाँ, नहीं, घंटा पूरा प्रधान बने, प्रधान बने। पैसा, बिना पैसा के वोट दिया हो। हाँ। हाँ, पैसा ले लियो, पहले खा लियो, तो वहाँ वोट दी ने। वोट दी। तो प्रधानी के बतावत है। हराम के कोई दिया था। वाह, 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 बेटे, वाह। अरे वाह, शेरू, तुम तो हाँ? दिमाग खराब है तुम्हारा? अरे, तुम तो बड़े यार, ड्राइवर भाई। हाँ, बाबा। प्रधानी से लगे, छोड़ दो सब गाँव। हाँ, हाँ। प्रधानी शांत रहो थोड़ा एक बार। सारे बिगड़े बनते काम, दारू करे दनादन काम। हाँ। हाँ। दारू पिए करे दनादन काम? हाँ। तो का मतलब है? इसके मतलब है कि दारू पियाओ, दनादन काम होई। तो यहाँ से छोड़ के चलिए, हमरे बैठे ही हैं। हाँ, दारू खाली इनको पिवाई दो बस। हमें तो तुरंत दनादन काम करी। तो पहले ही का काहे ना बता रहे हो, हमसे लपटे उठावेगा। हमका बताए हो ठेकेदार से। अरे हमको बताए हो तो प्रधान जी तो बताइए। तो हम ठीक है, हम लिया थे, कई ठो पहुँचे। अब ले आओ जितने मजदूर। कै मजदूर हैं? कम से कम 8-9 तो होइबे करी हैं। चलो ठीक है, तुम इनका पहुँचाओ उनका ठेकेदार के हैं। ठीक है, अभी ठीक है। पानी लगा हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। चलो, लेके आई दारू सरे के हैं, सब दुनिया दारुए पे मरी जात है। हाँ, खाए ठिकाना नहीं हो जो उन्हें वहाँ दारू पी हैं। चलो, लाइके आई दी, कमवा तो हमार होई जाई। अरे उठो ठेकेदार जी। अरे, ठेकेदार जी, उठो हो। का बात, काहे दिमाग में खराब है? प्रधानवा से वो झगड़ा होइगा, फालतू मूड ना खराब करो, लेटे अरे, ठेकेदार जी, दारू की व्यवस्था होई गवा है। हाँ? टेंशन न लियो। दारू? हाँ। चल भी, तो का कहता है और का कहता है? कहता कि दारू पिए, दारू लिया ही तो टेंशन न लियो थोड़ी देर में। अच्छा। वो 8-9 ठो मंगावा है। हाँ। अच्छा, अच्छा। तो चलो ठीक है, वो का, तू कमो धनवा बैठवा कहता है? हाँ। चलो। अरे दरुआ पियाए तो धनवा बैठा दियो हमार। चलो दरुआ पी लिया, धनवा बैठा देती, कौन टेंशन? चलो, दारू मिले। ए प्रधान जी, अरे ये हो यार, तुम जा यार, अपने अच्छे हमरे मौजे प्रधान है, तुम बताओ। अरे भैया, बता, बता, बता। बताओ, बताओ। अरे तुम तो तनके में लफड़ा कर लेते यार, बतिये नहीं मानत हो हमार। अरे क्या करो? हाँ। इनका दारू के पैसा अलग दी थे। नंजेवा के? और का? एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं। और दारू के पैसा अलग देबे, हाँ। और 1000 रुपया और दी थे। ऐसा है? हाँ, और जाए के उनको खेत छोड़ो, साले के हम उनके पानी भरा कर नहीं उनके। चलो, टेंशन ले, तुम्हरे पहले बैठा हुआ जी। पैसा लियो, चुप में धरो, तुम मंगाओ तुम फिर। हाँ, वो हम चली थे। अच्छा, हाँ, ऐसा है, जैसे सुनो। मैं निकली हो ना, हाँ। पैसा तुमका पक्का देबे हम। अच्छा, अच्छा। हाँ, पक्का पैसा देबे हम। टेंशन ना लियो। अच्छा। और हमार 20 बीघा ऊका लगावे के, सारे लेबर लेके जाओ, लगाओ। हाँ, ठीक है? तो ठीक है प्रधान जी, हाँ, जाओ तुम। तुम पक्का है? पक्का, जाओ अभी बैठ जी। चलो।